बहिनी, यहीं तू पहुड़ी जा जानियो, तोहार बिस्तर आज जौन है हमरे यही बेडे पे लागे, मने ई हमार बेड आटे जानियो, यह पे तू निसंकोच पहुड़ी जा। और ई तोहरे भौजाई के ना, तनिको डरायु ना यह पे। आराम से वल्ला पूरी रात बढ़िया चैन के नींद सोवा। और कौनो जौन है टहली बूते के बारे में कुच्छू तू सोचियो ना। आपन ये करिहैं, जैसे मन तैसे करिहैं। ये यहाँ इनके बिटिया बा, आपन करे धरे। ठीक है, ठीक है भैया, जा तुहूँ जौन है आपन पहुड़ा बैठा जाना। जब से आए हैं हमरे लगे लगे हैं हमार भैया। जय दिन हमार भैया, भगवान इनका बनाए रहे, जय दिन हमार भैया बना है, तय दिन जाना हमार नैहर बना है, नाही तो का कहबे करी। हैं, यही मुँहे तो खड़ी हैं, देखत हा भैया बाबू लोग, मुँहने तो बाटी यही। अरे कहो भैया खेलावन, राजू नहीं के हमें केहू तकते ना यहाँ, हमहू आवा हई जौन है तोहरे बहिनी से मिले, जाने, अपने बहिनी से हमहू के मिलाए दिया। काहे ना मिलाउब, मिल लिया जरूर, हाल चाल ले लिया, लेकिन ई बतावा बुढ़ऊ छेदी काका, तुहका यही जुनिया के टाइम मिला है? अरे राजू नहीं के सुबेरवा उते भिनसारे, रात के आवा, रात के केहू घरे जावा जात 9 बजे? अरे भैया, काव बताई, बात हमार समझा करा हो। बड़े तकलीफ मा हई और बड़े इमरजेंसी मा आवा हई। इतना इमरजेंसी है हमरे कि हम काव न बताई। और खेत हमार राजू नहीं के भरे का है, पियाज हमें बैठावे का है, वही के ताई आयन। आपन टिबिलिया कलिहा जौन है खोल देता, रतियम जो पनिया दई देत्या, तो हम आपन खेतवा भैया सींच लीत। ठीक है, ठीक है, पनिया तुहें दे देबे, मने तू अपने गर्जियावा है, अपने गर्जन से दुनिया चलत राजू, तो तू काहे ना हुआ। चला ठीक है, दे देबे। ठीक है भैया, फिर हम चलत ही, आपन तोहरे सब बतियात बोलत जा, हाँ, नहीं तो कहबा बुढ़ो सार आवा मुँह छेक के खड़ा होइगा। नाही, नाही बुढ़ऊ, आवा बैठा, तोहरिन कमी रही ही, तोहरे कमी रही बुढ़ऊ, आवा बैठा तुहूँ जौन है बेडे पे चढ़ के, वह बैठी यहाँ बगले तुहूँ बैठा, और हम चली जाई हुआँ दुअरवा सरीवा में, का करे चला जाबा। अरे हम जात ही तोहरे घरे वैसे महाभारत मचा है, हमें कवन जरूरत यह सारे लड़ा मरा। ई बतावा, अपनी बहिनी के तो तू कह देहा बेडा पसरे का, पसरे के तो कह देहा, बिस्तरवा तू छटवा जो चली जइहैं तो। देखत हा, जूता चप्पल अक्का उतारत ही ना आए हैं। यह जौन है कालीन बिछाई बा, यह पर धरे रगड़े चली आवत हैं, और वही सुधा चढ़ के बैठी गई। जाना जौन है फूलमती माई हुए, फूलमती माई, उनका चौके बैठावत है। तोहार आदत जाए ना, तोहार आदत जाए ना, अब तोहार गटइया पकड़ के ना दिया दबाए का जान लिया, तू अति कह दिहू अति, एकदम जान लिया जामा के बाहर होइ गया है अब तू। मूड़े से पानी हमरे ऊपर अब बिछलात है। अब हमरे कहूँ जौन है, अब जब जान लिया कि अब एकदम से अब ठंड पड़ जा तू, एका बताए दियत ही, नाही तो हम देखब ना तोहार बेटवा बिटिया जवान भा है। अब यही ना, यही तुमका कचरा ही लागब। तू हमका कचरवा लिया, भगवती काटू, ले लिया, ले लिया, तू ले लिया आज। अरे राम रे, अरे ई भतार काटी हमरे ऊपर हाथ उठाए दे सके, ई मजाल। आवा रहि जा, रहि जा, आज तुहका हमहूँ दई दी। लिया, लिया हना लिया, अब तू लई लिया, लई लिया अब तू। बहुत तू जौन है एकदम से अति मचाए देहे यहाँ। तोहरे जब से हमार बहिन आई बाय, तब से तोहरे देही में आगिन लागी बाय आगी। अब तुहका हम कूचिन दी बल भय। अरे राम, अरे राम, ए हैया काटा मार दे भगवती काटा, ए भतरा काटी के जाती मारी गयन हम। जब जब ये आवा थी भूत काटो, भतार काटो, तब तब हम लतियाई जाई थी। अरे राम, अरे राम। अरे पापा, मम्मी के ना मारा, ना मारा पापा, मम्मी के ना मारा, हमरे मम्मी के ना मारा। चली जाए हरामजादा, ना उठा के पटकम मरिन जाबो जान बिहतैया ऐसी। हे भैया, हे भैया, लड़ाई झगड़ा न करा भैया, हमरे जाती मारा गरियावा न भैया, दोनों परानी झगड़ा न करा भैया, हम बिहान, बिहान भैया भिनसारे हुअत हम चली जाब, कौआ गुह न खोदे रहे भैया, हम उठ के चली जाब। अरे तू काहे हैरान होतिया, तू हैरान परेशान न हुआ जानी, तू चुपाई मार के वाला रहा। ई एकर हरामजादी के रोज के महाभारत आ, रोज के आए दिन एकरे जा, एकरे जौन है डाइनी के जाति करकच हमरे घर मा रोज मचा रहत, रोज जान लिया। रोब रंभ भाई पटीदार जौन सुनत होइहैं हमार केतनी बदनामी होत है, लेकिन काव करी, कौनो नात बात जब आए जाए हमार, चाहे हमरे मामा खियाँ से आए जाए, चाहे तू आए जा, मतलब अब जौन है अगर हमार नात बात केहू आएगा नवा पुरान हित्र मित्र, तो जान लिया बरि जात, एकरे देही में आग लाग जाती। केहू का भी खवाए पियाए के बने चने के खुश सनाए बाय। अब एकरे नैहरे से आए जाए, ते भतार काटी जौन है धाय धाय दौरे, फट फट परी। हे मम्मी, रोवा ना, तू चला आइए। जब जब बुआ आवा थी, तब तब तू मारी जात हो, तब तब तुम्हें पापा मारा थे, तबे तबे झगड़ा हुआ हमरे घरे में। बुआ आज नहीं काहे बुआ उबई करा थी बिना मतलब के। हाँ बिटिया, बतिया तो फुरे कहतिया बहिनी, हमरे नाई तोरे घर हम करकच होता है, महतरिया मारी जात बहिनी, हम भिनसरवे चली जाब बहिनी, भिनसरवे जानियो, हम अपने कहत ही हम चली जाब, लेकिन जा बहिनी बनी रहा, भगवान तुम्हें बने रहे बहिनी, तोहरो ये गतिया होए, तू यही घरक बिटिया हुआ बहिनी, तोहरो एक दिन भौजैया आए, भगवान करे ऐसे खरखटही भौजाई तुहुक मिले, अखिया तोहरो खुली जाए, खुली जाए जौन जिनसे पंटा पहिने घूमतिया है। तोर हिम्मत कैसे रे, तोर हिम्मत कैसे पिंकिया, ते हमरे बहिनी के आँख उठाए के लखिस, अतना बड़ा लफ्ज कहिस? गटैया तोहरो नटैया दाब दियब ना, जाबू मरि। जैसे महतरिया बा, वही महतरिया के एकदम इहो परी बा। उहे खून महतारी के, उहे खून बिटिया के। दोनों महतारी बिटियो बस अपनी क अपना, मैं कि मोर भतार, यह वाला सहूर सीखे। हाँ, काव कही तुमका, काव कही? काव कहबे करी, आज होतू न हमार बिटिया ना, तो तुमका उठा के पटक दीत, मर जातू, फूंक दीत, बरिन जातू तू। ए भैया, ई कुल ना कहा भैया, ई कुल ना कहा भैया, कन्या हुए भैया, कन्या। काव ना कहैं, काव ना कहैं मने, तहार छतिया तो जुड़ाए गे ना, छतिया जुड़ाए गे, तहार जियरा जुड़ाए गा, खुश होइ गे होबू तू। तू चैन के नींद सोबू, अ बिहान भिनसारे उठू, आ कठौता फिर पेल लिहू बनाए रहा। अब तो हम बनाउब भैया, चाहे तू एक दिन रहा, चाहे 10 दिन रहा, चाहे एक महीना रहा, हम बनाउब, तू बैठे बैठे भाई बहिन पेला, यही में तहार भाई खुश रहत ना। अब हम उहे करब, उहे कइके देखाउब हम एक महीना। तुहें एक महीना से पहिले से तुहें जाए के ना, हियाँ से हिले के ना, ना रहा। अब तू देखित तू केतना रहत हो कि तुहू रह के जानबू, हमहू राख के जानब, और तहार भइयो राख के जनिहैं। एकदम से ना, आज हमरे दिल पे छुरी चली है, छुरी एका जान लिहू। ई बस ऊपरे से बोलत ही है, तू जान लिया। एके बदला ना कहूँ न कहूँ हम लियबे तुहसे, एकरे चक्कर में ना रहू। जौन हम लतियाई गए हई, एके बदला हम लियब। एका ना सोचू कि तोहरे दिल में आज बहुत बड़ा सुकून मिला है। अरे भौजी, हम काव करी, हमार कवन गलती है? तोहरे दुई जने के नाय बनत, नाय पटत, तो हम काव करी? एक दिन के तोहरे घरे केहू आए जात, बनवाए खवावे के पड़ जात है, तब भारू होइ जात, भारू आए। तोहार छाती फाटे लागत भौजी, तू एक खुराक खाना केहू के नाय बनाए के खवाए के तू खुश यहा, तू काव केका दुखे सुखे कइ देबू? सबसे बड़ी दिक्कत तो बात यह है, तू केहू के न होबू, केहू के ना भयू ना, तू अम्मा बाबू का, हमका काव होबू? हमरे तो घर दुआर है, हम तो चलिन जाबे। तू झंखा झुरा भौजी अपना का, तोहरो भगवान एक ठी बेटवा बेटिया देहे हैं। अब बुढ़ापी दाँव जो तोहरे लाठी डाई ना, तो तुमका पता लागे, वही ना पता लागे। का बुढ़ापी दाँव लाठी डाई? बुढ़ाए तो हम वैसन गयन बार उज्जर होइगा। का लाठी डाई? तू अपने के देखा, अपने बूढ़ा बुढ़ऊ का, तो हमरे बूढ़ा बूढ़ी के ताना दिहू। समझू कि ना? भलाई तोहर एतनन मा है, तू मुँह बंद किहे रहा, चुपाई मार के वल्ली जा बस। तुअर जबनिया बंद होए कि ना रे फलनवा के नानी? हाँ, जबनिया ना बंद होए तब भाई चुरकवा पकड़ के ना तुअर उचार ही लेबे। अरे रामा, मैं बरवा चल लेता, अरे राम रे, अरे रामा, बरवा, अरे राम, छोड़ दिया, छोड़ दिया, निमौर गाड़ो नाई तो काम कूचे लागब। अब हमरे जान लिया जामक बहिरे हुए तायब, अब अत्तिन मचत यहाँ, माँ बरवा छोड़ दिया। नाही तू मनबू ना, तू फिर वह मुँह लइके कुकुरी केस, फिर तू जौन है बहिनी से हमरे बाझत हिया। तुमका एक दाँव ना, हजार दाँव तुमका समझाएन, लेकिन तोहरे समझ में ना आवत है। अब भाई तोहरे भेजम घुसा ना ना, तू और प्रसाद लेवैया होबू। अरे भइया, ई कवन तमाशा करत हा हो? काहे क तोहरे घरा एतने जोर गोहार होत या? अरे छोड़ा ससुरऊ नहीं के, मेहरारू क मारत हा, तोहरे शरम नाही लागत? अरे तू ना जनता बुढ़ऊ, इहे तो हमरे घरे ड्रामा, ड्रामा तू पहली दाँव देखत हा आँखी से। जब से हमार बहिनिया आई बा, तब से ई जौन है एकदम से करकच मचाए बा। सोचत बा ऐसे करकचाहिन करब तो हमार बहिनी चली जइहें। जब जब हमार बहिन आवत तब तब ई ड्रामा खेलत है, लेकिन हमार अँखिया ना बुढ़पवा खुली पछवा के। अब हम एका समझ गएन कि हमार बहिनिया सही रही कि ई सही बा। अरे राजू, यही के मारा तो हम शुरुआतिये से कहत रहेन, जब से तोहार मेहररुआ आवत रही, जो तोहार अम्मा बाबू जियत रहे, जब तोहार माई आवे रोवे ऐसे कहे लागे, भर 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 अखिया कहीं पनिया गिरे हो। लेकिन हम कही कि जा भगवान देखत हैं, तू तो मर जाबू, जो जियत रह गएन तो वनके एक दिन वनके काला सच खुले, उनके आँखी से पट्टी हटे। और भइया, आज हम बड़ा खुश हई कि जौन तू अपने मेहररुआ के समझ गया कि हमार मेहररुआ गलत बा, और हमार महतरिया, बपवा, बहिनिया हमार सही रही। जाना भइया, यही में बहुत बड़ी जान लिया भलाई है। वो ऊपरा से देखत होइहें तो उनहू का आत्मवा भइया खुश होइ जाए कि चला हमरे बेटउआ का अँखिया खुली तो तोहार अम्मा बाबू जुड़इहें। हाँ छेदी काका, बतिया तो फुरवे कहत हा, लेकिन उहे हाल यह पछताने होत का चिड़िया चुग गई खेत। हमार अम्मा बाबू चले गए, जो उनके रहते खुली होत है, तब तक हमरे आत्मा के शांति होत, हमका तो ना शांति बा। काव करी, अब तो जौन पाले परा है, ओका झेलइन का है। झेला काटा भइया, का करबा, दुनिया के रीत यह, दुनिया मेहरारू सारा है भइया, तो हमहू तुहू तो इंसान है। ओम जय जगदीश हरे, ओम जय जगदीश हरे, सबका मेहरारू मिले, ओम जय जगदीश हरे। ओम जय जगदीश हरे, सातों जन्म यही मिले, ओम जय जगदीश हरे। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो अगर पसंद आया होगा तो प्लीज कमेंट बॉक्स में जरूर लिखिएगा और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। तो दोस्तों, क्या कर रहे हैं आप लोग? जल्दी जल्दी से चैनल को सब्सक्राइब कर लीजिए ना प्लीज दोस्तों। हाँ तो दोस्तों, ये कॉमेडी वीडियो मनोरंजन के लिए बनाया गया है। इस प्रकार से आप लोग अपने घर परिवार में मत करिएगा और इसे दिल से मत लीजिएगा। ये पूर्ण रूप से काल्पनिक है। तो ऐसे ही अच्छी अच्छी कॉमेडी वीडियो देखने के लिए देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। और हाँ दोस्तों, आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और अपने जीवन में खुश रहिए। तो वीडियो पसंद आने पर वीडियो को क्या करना है, ये तो आपको पता ही होगा। ज्यादा से ज्यादा वीडियो को रिश्ते और नातेदारी में शेयर करना है। तो अच्छी अच्छी कॉमेडी वीडियो देखने के लिए देखते रहिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर।